ये बता, पनिया पियाए है? हम पानी ना पिया ही बाबू, छेड़िन का पर मछरी के पानी पिया दीन ही। अरे तो यार, फिर हमारा दिमाग ले तू। चला फिर अस्पताल। का करे यार? तो आज दिमाग हम अपने लगवा ली ना। ये ससुर के नातिन छानिया उजारी डाइन पूरा। अरे चन्हरवा, चन्हरवा, ये आओ ससुर के नाती। का बा बाबू? ई बताओ बे, ई छनिया के उजारी? के का उजारिस बाबू? ए, ससुर के नाती भाई सुनाई ना तो डाल देब कनवा में लठिया। जारे के हम बात ना करता ही, छनिया के उजारिस? बड़के भैया उजारे नहीं का? ओका बोला, बोला ससुर नाती क बोला के लाओ बताई। का खोलाई बाबू? हम कहा कहीं बोलाए के लाओ। अच्छा, जात ही। काम धाम एक पैसा का नाहीं, सारन के देखत ह छानहिन उजार के धई देहे यहाँ। करतब एक्कौ पैसा के नाहीं बाटइ। मेहरारू के भेज देइहैं नइहरे, अपना हियाँ घूमत ह सरवन खा। गजब, आज कौन लिपस्टिक लगाया, बहुत मस्त लागत है। आई अखिया का बरौनियो लगा ले, अच्छा, चेंज लागत है। अच्छा, अच्छा, पार्लर गए रहू। ए भैया, ए भैया, बाबू बुलावत ह। उनका कौनो काम रहत ना का बुढ़ाई जाए? अब पता ना चला, गुस्साना हुआ। देखा था बतलाते तोर भौजी से। हम कोई ना जान, बाबू बुलावत ह, चला जल्दी। चला ठीक है, रखा, बाबू को बुलावत हूँ। ना हो, जब देखा तब बुढ़ाई जाए। तारा ना धरे के, ससुर के नातिन छानहिन उजार के धई देहे। बतावा, बारिश हो तो भूसा ही भीज जाए। पता नहीं कमन दिमाग लगाए के उजारी जाए बाटी। मूड खराब होए ना तो घर दुआर बेच दे। का बा बाबू? ई बताओ रे, छनिया के उजारिस? हम। काहे के उजारे है? हैं? काहे उजारे बताओ? अरे बिना मतलब के जिन बरबरावा करा, छावे बिना उजारे ही। अरे छावे बिना उजारे है तब छौबू। अरे छाई लेब का, एक दिन हम सब कमो कैली का? तो का ससुर के नाती जेबी में कटी चवन्नी नाई बाटे, बना काम बिगाड़ देत है। कहाँ से लाई छौबिया ओका तू बतावा? अरे तो बुढ़ाई जहाँ का बरबरात है, करे के हमका बा ना। अरे करे तोहका बा, लेकिन पैसवा के कई लागे? रखे बाटू गाड़ के, तोहार माई जौन चली गए है नैहरवा, वही रखे बाटी गाड़ के। बाबू, वीडियो कॉल बतलात रहन, वीडियो कॉल। अरे, ससुर के नाती, वीडियो कॉल, हैं? वीडियो कॉल बतलाबे? तो बतलाई ना अपने मेहरारू से। वही निहाद है, बाप मरे अंधियारे में, बेटवा का नाम पावर हाउस। हमरे जमाना में साली कीपैडो फोन ना रहन, तोहरे जमाना में ससुर के नाती एंड्रॉइड फोन आइ ग बाटे। वीडियो कॉलिंग बतलाती यहाँ, दिन रात उहै मेहरारू के मुँह देखू, कौनो काम है ना तोहका। तो का करे, पहले आया, अब आया होता ना। तो जबान लड़ावत है यार। करे, ई बताओ, हम कहत ही, एका उजारे न होते, बरसिया बाद छौते। चुअत रही बाबू। चुअत रही तो हम मुहना रही। चलो ठीक है, छवा लेना, छवा। का कहता? कामो करे ऊपर से बरबराबो करते। हम बरबरात ही? और का? ना छवा, छवा ला दू जने अपन। का कहत ही बाबू? ई ससुर के नतीवा अपन मनबढ़ होइ गया, कहत है छवाइ ला, हम ना छवाऊ। बतावा ले, ई हाल होइ गई बा। वाह रे जमाना, बाप महतारी कौनो इज्जतइ नाही। ऐसा औलाद भेज के काहे के परेशान करत है बाप महतारी का? बाबू। हाँ। हमका लागत माई से बतलात है का तू? बात तो का ससुर के नाते वहाँ माई से ना बतलाते, भगवान से बतलात ही। अच्छा, हम सोचे ऊपर रख के बतलात है ना। अरे तू ऊपर रख के बतलात है, तोहरा माई का ऊपर बैठी यहाँ का? ऐठी ऐठी नाहीं ना कुछ। हम कहत है ससुर बहिरी। चाहे मिली बाटी, सब वैसे बाटी कुल्हरी ने एकदम। चला था भाई, सब जनी के हम बताई थे। प्रधान जी नमस्ते। नमस्ते। आपके कहे के मुताबिक हम आपन छान उजार दी। चला बढ़िया करे उजार दे है। प्रधान जी हमार कॉलोनिया है। कॉलोनिया देखा यार, आउ सकत ना ही हो सकत। काहे रे भाई, देख कुछ जने के नाम कट चुका है। अरे प्रधान जी देखा ना, हमरे बाबू बहुत बमका हैं। अरे यार बमका है, दिमाग से काम करा ना। जब प्रधान जी इतना दिमाग हो तो हम आपके पास आए। अरे तो यार फिर हमारा दिमाग ले तू। चला फिर अस्पताल। का करे यार? तो आज दिमाग हम अपने लगवा ली ना। यार पागल है का एकदम? हमार का मतलब, हमरे दिमाग से काम करे ना, तू जौन कहब उहे करे। तो का करी, आपे बतावें। यार तोहरे बाबू बुढ़ार हैं, बुढ़ाई जाई, छठिहेंगे हबे, उनका छठियाई दे, 2-4 साल वैसे मर गई हैं। हम तो कहते तू देखा हमरे दिमाग से चला भाई, हम तो अपने दिमाग से चलत रहे, देखा प्रधान होइ गए। अगर तुहूँ हमरे दिमाग से चलबे ना, आवे वाले समय प्रधान तो ना है तू, लेकिन बीडीसी जरूर बन जाबे। जी प्रधान जी। हाँ। चला ठीक है। ठीक है, जौन काम हुए करे। तनिक कॉलोनिया ध्यान ध्यान चलते हैं। हाँ, देखब यार ओकर। हाय दादा रे दादा। का रे मटोलवा, मटोलवा, ऐ ससुर के नाती कहाँ मर गया? का बा बाबू? का रे, ई बताओ, मटोलवा के बोलाए है, मटोलवा कहाँ बा? कौन घोटाला? घोटाला वोटाला हम कुछ ना कीने, बता देते हैं, हमका ना कहवा करा बार बार। अरे मटोले भैया कहवा करा। अरे वही मटोलवा कहत ही यार हम। आज का इतना चिल्लाता भाई, थोड़ी यही हम थोड़ा आराम से बोल ले। ना है तो ठीक है। ई बताओ। का? ई बकरी देखत है? कवन सकरी? हम बंद के केवाड़, हम जा देख लेता ही, खुली ना है। सकरी ना, बकरी कहत ही, बकरी। हाँ, देखत ही। देखत है, उ मुँह डोलावत यह है। का हिलावत यह, कुछ पता ही नहीं हमका। अरे मुँह डोलावत यह है, देखत है। हाँ, उ तो देखाते नहीं है। हाँ, तो उ का मांगत यह है? दाना, दाना मांगत यह है। का बाबू, हमका लागत है जब से माई मर गई ना, तू दिन पे दिन पगलाते जाता। ई बतावा, जब बकरी खाना खाइए तो हम तू का खाए हुए? धन्य हो पागल, ई सार बहिरा त बहिरा पगला उ पैदा भा बाटे। अरे ससुर के नाती, हमार कहे के मतलब दाना, गेहूं वहूं लाई दे दे, तनिक चुन ले। और तो और, हाँ। ये बता, पनिया पियाए है? हम पानी ना पिया ही बाबू छेड़िन का, पर मछरी के पानी पिया दीन ही। अरे यार, हाँ, एकदम पगलई। का बे, ई बता, मछरिये तो हरदम पनिये में रहत ही, उनका कहाँ पानी क कमी पड़ गई, जौन पानी पियासी रही? नाहीं बाबू, आज खड़ा भए ना, एक मछरी हमइन के देखत रही, ऊपर मुँह निकाल के ऐसे चलत रही, तो हम जौन तू लोटवा में पनिया पियत है जौने, हाँ। वही लोटवा से ले आई, एक लोटा पानी पीसी। अरे भगवान हो, मारे पूरा व्यर्थ कइ दिहा, भगत आदमी पूरा यार। आज के बाद वो लोटा में पानी हमका देहा जिन, बताइ दे, अब देहा तो माज देहा तनी लोटा ढंग से। अच्छो मारे बकरी के लाए के दाना द्या। अब मटोलवा कहाँ गवा सा? हमका ना पता कहाँ गए, सब काम हमइन करी तो उन्हों कुछ कराए लेवा करा। अरे उ बहि गवा बा एकदम से, मेहरारू जवन कहे उहई करे। हाँ, आजकल वो में मुरारी कैम चलता है यहाँ, तबे देखी तो उनके खिया उठत बैठत रहत उनका हमेशा। अरे मुरारी ना बे, मेहरारू। अच्छा, जाते हम छेड़िया के दाना डाले। दभक। चाहे मिली पैदा भय बाटी, सब सारे ने एकदम जान लिया।